ई भैंसिया तो बान्है नाय दियत ही, लसरिया पकड़ खींचे ही, खाए में बाजी ही। अरे ललका, तनी मारो भैंसिया, कहिया नाय बान्है दियत ही। पछ रे पछ, पछ, हट, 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 हट। मारे थन डंडवे लिहा है, भागत नाय ही, खाए में बाजी ही। अरे पिसान लान नहा डाल दिया तो ई खाए में बाजी ही, बान्है नाय दियत ही। अरे ललका बहिनी, तनी मारो यका, नाय बान्है दियत ही। देखो लसरिया पकड़ खींचे ही, कवन मेर बान्ही हम, अउ हम बान्हियो नाय पाइत है। दखिनहा कोशिश करो बान्है कइहाँ, अब हम मारित तहन, देखो डंडवा लिहा मारित हन, अभी खाए बाजी ही, हुमसतै नाय है एकर मुँहा। लसरिया पकड़ तनी खींचो कस के, तब बान्है दियई। अरे ललका बहिनी, तुहिन तनी कोशिश करो, हम नाय बान्ह पाइत हन। बहुत खींचे ही पकड़ के, हम नाय बान्ह पाइत हन, लसरिया गोड़वा सनी कचरे ही। अरे दखिनहा जिज्जी, तुहू, अरे वो हाथ हुए, गोड़ नाय हुए, गोड़ तो ओकर पिछवा वाला हुए। अरे ललका बहिनी, तुहू मजाक करत हिउ, हम भैंस नाय बान्ह पाइत है, तू और मजाक करत हिउ। मने भैंसिन के कहाँ हाथ होत है, इनके तो चार ठो गोड़वै होत है। अरे दखिनहा जिज्जी, पिछवा वाला दुई गोड़ हुए, अगवा वाला दुई हाथ हुए, तो वही हथवो से नहीं चलत ही। और उनके चार गोड़ नाय होत है, दुई गोड़ होत है, दुई हाथ होत है। अरे बहिनी, मुराही ना करो, नहीं अब्बे भैंसा छुटाए के भाग जाई। जाई वही घूरे गड़हा में कहूँ चरी, वही कुल घास चरी सबके लाग है। और चार बात हमहू कहिया मिली। तो ऐसा ना करो बहिनी, कोशिश करो कौन मेर के भैंसिया बान्ह जाए, बान्हे नाय दियत ही। अरे जिज्जी, हम तो कोशिशवे करित हन, का करी, हम तो कब्बो बन्हबे नाय किहन है। अरे एक साल होई गई भैंसिया बच्चा दीस रहा, तब्बे हम एका बान्हन नहा, तब से हम आज तक एका बन्हबे नाय किहन, तो हम तो बान्ही न पइबे बहिनी। अब तुहिन बान्हो कौनो मेर के। अरे ललका बहिनी, बहुत कोशिश करित है, बान्ह नाय पाइत है, बान्हे नाय दियत ही। अब हमरे नैहरे भैंस वैस रहबे नाय करी, हम भैंस बान्हे जनते नाय हन। अब बूढ़ा कहिन जाओ भैंसिया के बान्ह दियो, अभी बान्हे दियते नाय ही, हम का करी? केका गोहराई? ला बूढ़ा गोहराई। अम्मा हो, अरे वो अम्मा, भैंसिया नाय बान्हे दियत ही, आओ बान्हो तुहिन। अरे दखिनहा जिज्जी, भला अम्मा बान्हे अइहैं? पुरनिया मनई कहूँ एक्कै बाजी झचकोरी भैंसिया तो वहीं गिर जइहैं, ना बान्हे अइहैं। बड़की जिज्जी गोहराओ तो चाहे मैं बान्ह दिए। ए बड़की जिज्जी, बड़की जिज्जी हो, अरे भैंसिया बान्ह दियो आपन भैंसिया, नाय बान्हे दियत ही, चर के आई ही, खड़ी ही, और नादन तनी भर भूसा रहा, वह खात ही, नाय चरत करत ही, बान्हे नाय दियत ही हम्मै। आओ तनी तुहिन बान्ह दियो, ने भाग जाई अब्बे कहूँ कोई चरी वरी चरी। या हमार बाप, अरे हुआ दुई दुई जनी मिलके एक ठो भैंस नाई बान्ह पावत ही, या हमार बाप, या सुकवार ही। एक जनी वहाँ डंडा लिहे खड़ी ही मुहई के ओकरे भैंसिया के, एक जनी एक लसरी पकड़े खड़ी ही, बैठी ही, बान्ही नाई पावत ही। अतने में कुलिहे हम ही सिखे हनी, ये सबे तो कुछ सिखबे नाई करिन ही अपने नैहरे। ए बड़की जिज्जी, अरे दखिनहा जिज्जी, कब्बे से नाई परेशान ही, भैंसिया नाई बान्ह पावत ही, तनी बान्ह दियो बड़की जिज्जी। ये तो कब्बे से नाई लसरी पकड़े बैठी ही, और हम डंडा लिहा मारित हन भैंसिया कहिया, लेकिन बान्हे नाई दियत ही। बान्ह दियो बहिनी तनी तुहिन। काहे बहिनी हम बान्ह दी भैंसिया को? तोहरे सब दूध दही नाई खात हिउ? दूध दही बाजी तो सबसे पहले लोटा लइके दौड़बो के लाओ हम्मै दे दियो खाई ली पी ली। अब भैंसिया नाई बान्ह पावत ही, भैंसिया बान्हे बाजी सिखबे नाई की रहा। तोहरे सबके नैहरे भैंस नाई रही तो बान्हे नाई जानत ही, तो दूधवा पिए जानत ही? दूधवा तो नाई रहा होई नैहरवा, कहाँ दूधवा पिए सीख लिहो? दूध पियो, दही पियो, खाओ, ओका कुल जानत ही। और भैंसिया का बान्हे नाई जानत ही, दोनों जनी आए खूब जांगर चट्टिन ही। हमार जांगर टुआवत ही कि बड़की जिज्जी आवे तो बान्हे। हे बड़की जिज्जी, तोहार कहो पौआ पकड़ ली, भैंसिया के बान्ह दियो, लसरिया पकड़े कब्बे से नाई बैठी हैं, लसरिया डबोटे ही गोड़वा से भैंसिया। अब खाइन बाजी, लसरिया नाई छोड़त ही, और नाई हम बान्हियो नाई पाइत हन। तनी बान्ह दियो बड़की जिज्जी, हम का करी, नाई जानत हन बान्हे कइहाँ। अरे बहिनी, हम तो ना बान्ह पइबे भैंसिया कइहाँ। आज हमार हाथ बिस्कुल गवा है, देखो ये हमार बिस्कुला है, अब फूला है हमार हाथ। हम बान्ह ना पइबे बहिनी, तोहर सबके जियरा कहे बान्हो, और ने अपने बड़े जन का गोहराए लेव बान्ह दे, हम तो ना बान्ह पइबे। लियो बहिनी, बड़की जिज्जी के हथवे बिस्कुला हवे, भैंसिए ना बान्ह पइहें। आप बताओ, अब बड़ा गजब हुआ। एक ठो भैंस बान्हे कत्ती केका केका जाई गोहरावे, लाओ बड़े जन का गोहराई। ओ बड़े जने, बड़े जने हो, अरे भैंसिया बान्ह दियो, नाय बान्हे दियत ही भैंसिया। ई बताओ बड़की जिज्जी, भैंसिया तो तोहार हुए, तू बान्हे अपने नैहरे से नहीं हम भैंस लेके आन है, और ना हम भैंस बांधब। ई भैंस तोहरे नैहरे के होए, तुहिन बांधो, नहीं खोल देउ जाए, हम ना बांधे जाब। अरे हमरे नैहरे के भैंसिया तो हुअबे करे, हमरे नैहरे रहा तब हम भैंस लायन, अब तोहरे नैहरे तो हइये ही नाय तो का भैंस लइबो? तोहरे नैहरे कुकुरो बिलार ना दिया है तोर महतारी बाप, और भैंस दे पइहैं? भैंस 40-50 हजार के बिकात ही, भैंस दे पइहैं? हमार बाप हमें दिहिन भैंस, हम लेके आयन है। अबही तो चभक्का मारिउ, दूध दहिउ माठा सब खाइउ पीउ, तब नाई कहिउ बड़की जिज्जी तोहरे नैहरे के हुए हम ना खाबै। अब भैंसिया बांधे के बाजी कहा दिउ हमरे नैहरे के हुए हम ना बांधब। अच्छा तो आज के बाद ना दूध दहिउ खाएउ ना एक्कौ जनी, हम भैंस बांधे दीत हन ही लागे। खाबै काहे नाई बड़की जिज्जी, घर मा दूध दही रही तो खाबै, लेकिन बांधे नाई जाई। जब हम बांधी नाई पाइसन तब का बांधी? हम तो आयन ना ललकना, हमहू आयन ना दोनों जनी के लाव बांध दे, भैंसिया चर के आई ही। तब जब भैंसिया हम बांधी नाई पाइसन तब का करी? और तोहरे नैहरे को तुहिन बांध देबो तो का हो जाई? और दूध दही बात है, दूध दही तो घर मा रही तो खाबै, कि तो दुआरा पे लगाए के वहीं दुआरा बेच दिया कर दूधवा खाते, घर मा ना ले जाओ। और देखो खाना हमरे सब बनाई थन, जौन बचत है जौन भैंसिन कहिया दी थन, और ना करबो तो हम भैंसे के देबो ना करब खाना, ना पिसान चलाएब, ना कुछ चलाएब, ना पानी पनियाएब। जौन तू दिन भर यही घर से वही घरे घूमत हो, भैंसियन के हमहिन खवाई थन, हमहिन पानी पनियाए थन, खाली हम भैंसिया बांधिन तो नाई पाए थन। और तोहार काम है भैंस का दूध दूह लियाबो, बस और तोहार कौनो काम नाई है। गोबर हमरे सब बहाई, हमरे सब भैंस खवाई, काटिया बाली काटी, और खाली तोहार दूध दुहे काम है। इतने खातिर तू धमकी दिया थी हम्मे सबका। अरे हे दखिनहा बहिनी, बड़की जिज्जी के मुहिया ना लागो, रहे दियो, नहीं तो दूधवा ना दिया है। हम तो भैया हमरे दू ठो छोट छोट गेदहरा है, हमें ना दिया है तो हम का करबे, कहाँ मोल लेके बा दूध पियबे? और तोहरे तो गेदहरा ना आए हैं तो हाँ तो चल जाई, और हम तो ना भिड़बे बड़की जिज्जी से नहीं। हे बड़की जिज्जी, हम का करी, हम तो नाई बांध पाई थन भैंसिया कहिया। अब अब्बे कहूँ कोशिश करी बांधे लागी, तो कहूँ मार दे तो हमार मुँह पिचुक उठी। हम तो इस नाई बांध पाए थे बड़की जिज्जी। अब कहो जौन कई डारी भैंस का नहुआए उहाए दी थन, भैंस का खवाए दी थन, पिसान उसान लाई थन, चलाए दी थन, गोबरो बहाए आए थन। अब हमरे दू ठो गेदहरा है दूधवा पिए खातिर, तब दूधवा हमें दे दिहो बड़की जिज्जी। और जौन कहो जौन कह दी, हम भैंसिया तो बांध नाई पाए थन। अब मान ले हम कोशिश करी कि लाओ बांधे, तो यक्के लात मारी मुँह हमार पिचुक उठी। ऐसन है ललका, तू डरात ही कि भैंसिया के लात मारी मुँह पिचुक उठी, तो हमें भैंसिया नाई मारी, कहूँ हमें बकस दी? हमहू तो भैंसिया मारी, हमहू ना बांध पैबे। गोहराओ बड़े जन का, उन्हीं बांधे आवे के, हम तो ना बांधब। ए बड़े जने, बड़े जने हो, अरे बड़की जिज्जी के भैंसिया नाई बांधे दिए थी, आओ बांध दियो। ई भैया एक ठो भैंस बांधे में तीन तीन जनी जुटी ही, एक ठो भैंस नाई बांध पावत ही। का रे मोटकी, तै जैसे ही वैसे तोर भैंसियो मरकहिया हुए रे। बताओ हाल, तीन तीन जनी जुटी ही, एक ठो भैंस नाई बांध पावत ही। अरे बांध के नाई पावत ही, भैंसिया सबे बांध ले हैं। दूध माठा खाए तो जानत ही, भैंसिया बांधे नाई जानत ही। खाली आपन जना बचावत ही कि कहूँ भैंसिया मार ना दिया, यही पाए नाई किनारात ही, नाई बांधत ही। अतने में हमरन दुई परानी के जना भारू है, दिन भर भैंस यार खोलो, वहार बांधो, यार खोलो, वहार बांधो, चरावे लेके जाओ। खाली ये सब दूध माठा खाए जानत ही, भैंस बांधे नाई जानत ही। अरे भाई, का करी, हमार तो नसीबिये खराब रहा। अरे हम्मे मरकहिये भैंस, मरकहिये मेहरारू मिल गए। अब हम का करी, ना मेहरारू सुधरे, ना भैंस सुधरे। केतनो समझाई मेहरारू तो मेहरारू न सुधरे, अपने वाले धुनिया रहत ही। अब यही भैंसे केतनो समझाई, लेकिन एकर लोटब नाई छूटत है। देखो कस गोबर लपेड़े ही। अबही थोड़े देर पहले टिल्लू चलाए के भैंस का नहुआए के बांध दिहन नहा। अब देखो कुल धई के गोबर लपेड़ लिहिसी। बताओ हम का करी? अरे नसीबिया आगे आगे चलत है। ससुर हमरे दई दिहिन दूनो मरकही, भैंस मरकही, मेहरारू मरकही। दहिजरक पुतऊ नहीं कहे हम्मे मरकहिया तू कहा था, हम मरकहिया हुई? ई मरकहिया भैंसिया के हुए तब मरकहिया ही हमहू हुई, तब मरकहिया के दूधवा का करे पियत हो? भैंसिया हमार हुए तो दूधवा का करे चभक्का मारत हो? अरे मोटकनव, हम दूध पाई थन पियक, खाली चाय चाहे जवन पी ली तवन दूधवा रोक के पानी झोंक के चाय बनत है, वही चाहवा कुल न पी ली थन। और दूध तो हमरे जबानी पे नाय लाग, कहौ जहाँ कसम खाई ली, तोहरे सबके गिदहरन से दूध ना बची तो हम का पइबे? अगर हम दूधवे पीतेन तो ई हमार हड्डी हड्डी देखात, हमरे तोहरे कतन मांस लदि जात, जब हम दुधवा पाउतेन पिए कइहाँ। जे दुधवा पियत है, जेकर शरीरिये अलान है। भैया बाबू, हम कौनो गलत कहिथन? देख लो, सहिन तो कहिथन। देखो, हमरे हड्डी हड्डी अलान है। अब ये मोटकनौ एक लोटा सुबेरे दूध पीहैं, एक लोटा संझक दूध पीहैं, और दिनमा मन कहिस तो भाते रोटी सब साथे लगाए खाइ लिहैं। अब हम्मे वह एक कुल्ला चाय मिल जाई, तौने पे यहाँ दूध रुअक के और पानी झुअक के चाय बन जाई, वह एक कुल्ला मिल जाई बस। और हम भैया दूध नाहीं पाइथन पिए कइहाँ। और भैंस बान्हे के होई तो हमहिन का गोहरइहैं, गोहराओ बड़े जने, भैंसिया हमें बान्हैं। अरे बड़े जने, अतना घंटा से खड़ा बात बनावत है एक ठोरी, अब तक तो भैंस बांध लेते हो, सबे घर मा चली जावा जात। मारे गर्मी के परेशान हन, यही में है, गर्मी लागत है घारी में यहाँ। तहार सबके जान हुए, अपने जान का मोहात हिउ, अब हमार जान ना हुए, हम अपने जनवा क नाहीं मोहाइथन, हमहू ना बांध पइबे भैंसिया के, जाओ। नास कटऊ नहीं के, दूध रोजे पियत हैं, कहत हैं हम नाई पियत हन। जैसे भैंस लगाइबे तैसे गिलासा लेके यहीं खड़ा रहिहैं, दूध दुहि दियबे गिलासा में, यहाँ पी लिहैं चभर चभर। अब कहत हैं हम कहो तो कसम खाई ले, अरे दयू दुनिया के डराओ, नास कटऊ नहीं के। कम से कम भगवान तो ऊपर देखत है, मनई नहीं देखत है, तब हमसे चोरी तू करत हौ, चाहवो पियत हौ, दूधवो पियत हौ दोनों टाइम, और तुम्हें दूधवो नहीं मिलत है। अरे तौ लगौते में हम कच्चे दुधवा तौ पीथन कि कहूँ जौन घरन दुधवा गरमावत ही, चीनी छोड़त ही, वका हम कहूँ पाइथन पिए कइहाँ? वका एक्को दिन हमें दिहु है? अरे कच्चे लगौते में तो पड़ौआ पी लियत है, तो वह हमहू पी लियत हन पड़ौआ के संतिया। और हमें कहाँ तू दियत हू दूध? देखत हो भैया बाबू, अरे ये यक्को नाई है, खनिम यही पलरम, खनिम वही पलरम। बताओ, दूध तो दूध होत है, चाहे कच्चा पियो, चाहे उबाल के पियो। अब जब कच्चा ये पी लिन इच्छा भर के, तब ये उबाल के कहाँ से पी पइहैं? अरे, जब इनके जिनिसिये वैसे है, मांस चढ़बे न करी, हड्डी हड्डी है, तो चाहे जितना खाए पिए तो बेकार है। जवन हमार देहिया सबे देखत हो भैया बाबू, ई हमार देहिया इनके घर के पालल नाई हुए, ई हमार महतारी बाप हमार देहिया पालिन ही, घिउ मकसा खवाए खवाए हमार मोटवाइन ही। इनके घर तो आए तो और दुबराई गएन काम करत करत। ई अपने माई दादा खिया के देहिया पालल हुए, इनके पालल नाई हुए। अरे भैया, मेहरारू के आगे मर्दन के कौन दुहाई? मेहरारू के आगे कौनो बात नाई है भैया मर्दन के। जवन मेहरारू एक बात कहिहैं, मर्दे 100 बात कहिहैं, वहाँ का कोई नाई सुनी। मेहरारू का एक्के वाला सबे सुन ली। अरे बाप रे बाप, भैंसिया मार डारिस। अरे दादा, बहुत कस के मारिस। बचाओ मोटकी, बचाओ, अखिया अखिया फोड़ डारिस, करिहवा तूर डारिस हमार, हाय रे दादा। अरे बड़े जने, ई का होई गवा? अरे भैंसिया के पिछवाई खड़े रहे हैं, एक लात मारिस कस के, हमार पिछवा से करिहवा टूट गवा रे बाप, मुँह बला गिर परेन भद्द से। कुल अखिया अखिया फूट गवा, करिहवा टूट गवा, पिछवे से लतवा से मारिस ही। भल भई मारे सुअर खनऊ नहीं के, भल भवा। हमरे भैंसिया मरकहिया बनाए रहे, अतना सीधी साधी हमार भैंस, वका मरकहिया बनाए हैं, तब मारिस तो ठीक है भवा। अब बहुत नीक है, चलो करिहा टूट के, अब प्लास्टर बनाए के साल 2 साल खटिया फक गो। अरे हे बड़की जिज्जी, यस ना कहाओ, बड़े जन का उठाओ। अरे हम तो छोट हन, कवन मेर छुई ली बड़े जन का, उठाओ बड़के जन का, ले चलो हॉस्पिटल, देखो करिहवा टूट गवा कि बचा है। अरे उठाओ रे कौना, उठ नाई पाइथन, लागत है गोड़वा करिहवा कुल चूनी होइगा टूट का, मथवा में चोटाई गएन, अखिया करिया करिया होई गए, चोटाई गएन, मुँह बला गिर परेन। ई पिछवई से नी भैंसिया मारिस कस के खींच के लतवा, गिर गयन, टूट गए करिहवा रे बाप रे बाप। एक कुल्ला दूध का पी लिहन, भैंसिया निकाल लिहिस पूरा मस्तिया हमार। अरे बड़े जन का देख के तो हमरे बड़ा रोवाई आवत है, हम का करी? हमारे बड़े जने चोटाए गए, हमें गोहराए ना कि आओ भैंसिया बांध दियो, हम का करी? देखियो बड़की जिज्जी, देखियो बड़े जन का भैंसिया पीछे से लतवा से मारिस ही। यही से नी हम नाई ज्यादा कोशिश करत रहन भैंसिया बांधे खातिर कि कहूँ हमहू मारी मुँहा भुभुन भुन फूट जाई। देखो समनवा ही गिरा, बड़े जन का मार दीस भैंसिया, अब कह दने करिहवा टूटा कि बचा, मुँहा वहाँ तो कुल फूट फाट गवा। भतार काटो नहीं काए, आही पालिसी बुकत ही, हमरे मर्दे के यहाँ मार खवाए दू भैंसिया से नी गोहराए के। भैंस नाई बांध पाए तो हमरे मर्दे गोहराए नी कि आओ भैंसिया बांध दियो, आओ बांध दियो। ए देखो पिछवे खड़ा रहे, लतियाए दीस। ई भैंसियो बड़ी रकारी, इन्हें कुल का नाई मारिस, हमरे मर्दे के मारिस। अब चली हरदी तेल हम लगाई, हम चली सेवा करी, 6 महीना खटिया पर हगी है, हम चली गुह बहाई। अरे मोटकी, झगड़ा ना कर। अरे पहिले हम्मे उठाओ, हम उठ नाई पाइथन, उठाओ रे मोटकी। अरे लई चल घरा, पहिले दिया कुछ टूटा फूटा है का है, ले चल कहूँ अस्पताल मइहाँ मोटकी, कि यहीं परे परे मर जाई। मरि जाओ चाहे उछिंद हुइ जाओ, उछिंद कटऊ नहीं के। जब हम मरकहिया हन, हमार भैंसिया मरकहिया ही, तो का करे हम उठावे जाई? ये दुनो जनी मुँह कोक्का के बाए ही, इन्हीं के तो उठावे। अरे बड़की जिज्जी, हम कैसे उठाई? हमार तो जेठ लागे, बताओ हम कैसे उठाई ली? अरे वह बतिया तो हमरो है दखिनहा। अरे हमहू छोट हन, बड़े जने का कैसे छुई ली? जेठ कहिया नाई छुआ जात है। बड़की जिज्जी उठाई लियो बड़े जन का, ले चलो घरा। आय, ई भैया सुखे भैया भैंसिया के रे पिछवा लियटा का करत हैं? अरे भैया, ई तू भैंसिया के पिछवा लियटा का करत हौ? अउ यही सबे का करत ही खड़ी? अरे सारे भोसड़ी वाले नहीं कहे, तू आहे हियाँ देखे कि तोहरे आँख नाई लाग है? ई हम लेटा हन कि हमें भैंसिया लतवा से मारिस ही कस के चोटाई गए, हड्डी पसली कुल तूर डारिस हमार। हियाँ उठावत नाई, हुआँ खड़ा कहत हैं भैंसिया का पिछवा का करत हौ लेटा? तोहरे आँख लागे कि बटन लागे ससुरऊ नहीं कहे? अरे भैया, तब ने तू पिछवा का करत रहो भैंसिया के? जब पिछवा रहबे करबो तो भैंस उहे उन्हें कुछ हियरे खाए, वही तो मरबे करिहैं। अनबोलता जानवर हैं, वही बोल ना पइहैं तो मरबे करिहैं। अरे सारे, यही मेर के मारा जात है कि करिहउँ तूर डारे, मुँहा भर फोड़ डारिस, करिहउँ तूर डारिस, सब क्या नहीं गोड़वा बचा के गोड़वा टूट गवा। अब बताओ, यही मेर के कोई मारत है? जितना एकर दूध नहीं पिए, उतना हम चली दवाई कराई अब। अभी तो भैया तुहिन जान पइबो कि दुधवा केतना पियउ, केतना नाय। अरे हम्मे तो कहूँ जड़ियो नाय दियो, अब खइयो खाए कहे कि भैंसिया बच्चा दिहिस तो लो जड़ियो खाई लियो। हम का जाने तोहरे भैंसिया के दूध, और तुहें उठावे भैया हम काहे आई? तोहरे मेहरारू खड़ी ही, तोहार भैया लोग खड़ी ही, तो हम काहे उठावे आई? हम जाइत हन अपने रास्ता। जाओ ससुरो नहीं के, तब हियाँ तू का करे आए हो? जाओ न, तुहें देर होत हुई, जाओ, जाओ वही पूरब टोला, वही पूरब टोला तोहार बसर रही है, टोला तोहार बसर नाई है। अरे बोलिया मिर्चवई बोलबो, चाहे जितना तीत लागे, लेकिन मिर्चई बोलिया बोलबो। भैया बाबू, वीडियो अगर अच्छा लाग होई तो लाइक किहो, सब्सक्राइब किहो, ज्यादा से ज्यादा शेयर किहो और कमेंट में बताई वीडियो कैसा रहा।